जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए हमार बड़की जिज्जी, काहे ना बोलत बाटू हो हमार बड़की जिज्जी, कहाँ रह गइलू? बहिनी, यह मोटकी भैंसिया से ज्यों कुछ कहे, मोटकी भैंसिया कई दे, यतनी मोगली बाय, कुल बतिया भुलाए जाले, जवन वसे कही जाला मोटकी से। उ सोचती होई मोटकी भैंसिया के कुछ ललकी मंगही आइली होई, यही के नाते उ ना बोलती बाय। पहिले उ चोरवावत लुकवावती होई, कहीं ललकी आए के देखी न ले। जब मोटकी भैंसिया के घरे कुछ मांगे आई त पहिले चोरवाई हाली हाली, ओकरे बाद तब जाए के बोलैले। ए जिज्जी, जिज्जी हो, काहे ना बोलती हो बड़की जिज्जी? थोड़ी सांस ले लेवल कर ललकी, एक सांस में जिज्जी जिज्जी खाली चिल्लाइल करैली। कवने काम से बलावती बाटी बड़की जिज्जी के? बगैर काम के तो बड़की जिज्जी खोज पूछ ना सकती। जा हमार बड़की जिज्जी, जा हमार बड़की जिज्जी, तोहार भला हो का, अब हम तोहसे बतइबे करी हमार बड़की जिज्जी, तोहरे के त कमवे से आयल रहनी, अब तो ना मन कहत बतावे के। हमें पता है बहिनी लोगन, भतार काटी के मरचवे नून घटल होई, जब मरचवे नून घटल तब आवैनी, जब घट जाई तब मुँह उठाए के चली आई मांगे। का ए ललका बहिनी, कवन काम बा हो, कवन काम बा बड़की जिज्जी से तुहे? अब बतावती ना बाटू, एतनी बड़ बड़ा चिनियाती बाटू, भाव मारती बाटू। अगर कुछ मांगे जाचे कोई तो मत मांगे जाचे। अब कुछ बतावा कहे के हो तो बता, कह सुन दिया, कुछ मांगे मती, काहे से एतनी बार हमरे घर में कुछ ना हवे। एतनी बार हमरे घर में अकाल पड़ल बाय। हम ना कह रही बहिनी दीदी लोगन, मोटकी भैंसिया इहे सोचती होई कि ललकी कुछ मांगे आइल बा, तबे ना बोलती बा, उहे बतिया देखा निकरली। ए हमार बड़की जिज्जी, का समझले बाटू, हम भीख मांगी है का, तोहरे के हरदम मुँह उठाई के चली आइला मांगे? हमरे घर में खुद ही ना अनुवन चीज रहला, हमें का जरूरी केहू से मांगे जाचे के? यह तोहन की आदत ना है हमार बड़की जिज्जी, हरदम कह देबू मंगन बाटी है ना, का का दिए नू हमें, आज तक कुछ दिए बाटू? देतू तबर पता न कान केतना कहतू, कान केतना हमें बोली गोली मरतू। नाही ललका बहिनी, हम सोची नून मरचा मांगे आई होबू, खाना बनवत के केहू के घट जाला, मने चाहे जेकरे घर से मांगी लेला, तोके थोड़ी न मंगन कहे ने। ए हमार बड़की जिज्जी, एक बेला उपवास कइके सुती रहब, लेकिन तोहरे घरे मांगे ना आइबे, बगैर मंगले मंगन जंचन बनाए देहलू। अच्छा, कवने काम से आई लाली, पहले बताओ। कहो हमार बड़की जिज्जी, का बनाए बाटू आजू? अगर हो हमार बड़की जिज्जी चटक का सब्जी बनाए हो तो हम तनकी दे दे, हमार जियरा कुट्ट भयला खाबे। देखत हया बाबू बहिनी भैया ले ले, कवनी मेर ललकी बतियावती बा, एकरे बाती कौनो विश्वास भरोसा बा? केतनी झूठी नी बा, केतना झूठ बोले ले घुमा फिराई के। जब वो झूठ बोलत है तो हमहू झूठवे बोलब, बनवले तो बाटी चटक का सब्जी, लेकिन बताई दलिये बनाए बाटी। नाही ललका बहिनी, कहाँ से साग सब्जी आई? एको पैसा कौड़ी हइये ना बा। जनती बाटू, हमरे झिनकुआ के पापा कहिए से घरे बाटे, सहरे जातन बाटे। सब्जी ना बनाई हो ललका बहिनी, नहीं तो देहले में का रहल, तू तुरंत निकाल के देइत। दाल बनवले हो ललका बहिनी, का करी, दलिया तो हमहू से ना घोटात, लेकिन का करी, जनती बाटू कुल मुसीबत बाय। अरे हमार बड़की जिज्जी, हम दलिया कहाँ से मांगे आलानी? हमें दलिया चाहिए, हमें सब्जी ना चाहिए। हम जानत रहनी नी, अब दाल मांगत त कहबू सब्जी बनवले बाटी, जब सब्जी मांगत त कहबू दाल बनवले बाटी, तब हम उल्टा मंगली है। हे देख ला भतार काटो लइकी हमरे साथे गेम खेलती बाटी नी, एनहू से हम कम खिलाड़ी थोड़ी न बाटी। का बताई हो ललका बहिनी, तू तो जानती बाटू, दुइये मुर्गी मुर्गा हमने हइये बाटी, एक्का पसर दाल डरले रहनी है, दोनों जने खा नौनी है। खाए के हंडी कुंडी वन्हा उठली बा, कहाँ से देई ललका बहिनी, रहते बा तुरंते तुह दे, तुहे खातिर नाही ना करीते। का हो हमार बड़की जिज्जी, अब तू हमही से बुझनी बुझाइबू? हंडी कुंडी वन्हा नौनी है। चला ठीक, हंडी कुंडी वन्हा नौलू, हमें कौथो जरूरतियो न बाय। हे हमार बड़की जिज्जी, एक ठी बात याद रहनी तोहसे कहा, तू पहिले में लगैलू पता न कौन कौन पचारा बतियावे। कवन बात री ललकी, कहो कहो, कवन बात बाय? कहई त कहि देबो हमार बड़की जिज्जी, लेकिन त ई बात तोहरे और हमरे बीच में रहई के चाही। अरे हमार ललकी, अगर हम ई बात केहू से कहि देब त हमार सर तोर चप्पल। कोहो हमार बड़की जिज्जी, दखिनहो के खेतवा में देखलू है केतना खरबूजा फरल बा, एतना खरबूजा फरल बा कि एकदम से खेतवा गम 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 महकत बाय। हे हमार ललका बहिनी, देखा हम रामदेव बाबा वाला कंठी माला पहिन लेल बाटी, हम चोरी ओरी ना करे, जब देखा कान पकड़ के उठू बैठू कइ लेत बाटी, एकदम से हमार जीव डेराई गयल बाय। जा हमार बड़की जिज्जी, तोहू जवनी बाटू रामदेव बाबा वाला कंठी माला, 8-10 किलो चोरा लइबू त का हो जाई, ओतनी में तोहर कंठी माला थोड़ी न टूटी जाई। भैया लोगन, इहो बात त ललकी सही कहती बाय, चोरा लाई त का हो जाई, के देखत ताकत बाय हम्मे। लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, ई केहू के कानो कान खबर ही नहीं हो पावे। हे बहिनी ललका, चला हम तोहरे साथ में चलत बाटी, यही लगे चला, नहीं तुहे लगे कि बड़की जिज्जी केहू से खोस देहनी नहीं है। हम देखे केहू से कहबे सुनबे ना, तोहरे साथ में चलब, यही लगे चोराई पहले लेवा। चला हो हमार बड़की जिज्जी, झौली ले लिया। तुहूँ जवनी बाटू ललका बहिनी, यही अचरवा में गठियाई लेवल जाई, झौलिया रही त बहुत मनई देखिहैं। आ, केतना बढ़िया महकत हरे ललकी, एकदम से मन कहत है तरबूज वाली खेतवा में सूती रहूं। अरे हमार बड़की जिज्जी, हम तोहसे का बतइबे करी, जब हम यह रहिया पड़े जाइला त हमरे मुँह में एकर महकिया सूँघि के पानी आइ जाला। हे ललकी, तरबुजवा खइले सुनी ला बड़ा फायदेमंद रहल। देखत त बाटी बजरिया में एतना महंग महंग बिकत बा, हमनेन के फ्रीये में काम होइ जाई। देखा हमार बड़की जिज्जी, ढेर मत बतियावा, दखिनहो अपने कन्हवा पे बंदूक लइके घूमती बाटिन अपने खरबुजवा खेतवा में। त कहो ललका भतार काटियो, नहीं त का करे लियाइ के अइलू? आज लगत बा त हमार जान मरवाइ लेबी ललकी। हमार झिनकुआ के पप्पा बगैर मेहरारू के हो जइहैं, हमारे झिनकुआ के ऊपर से ओकरे माई के साया उठ जाई। जहाँ जाई हमार झिनकुआ, हमरे झिनकुआ के सब ताना मारी कि एकर महतरिया गइल हल खरबूजा चोरावा, वही दाग उठल, वही मार उठल, वही मरि गइल। यही के नाते, यही के नाते हमार बड़की जिज्जी, यही के नाते तोहरे ऊपर हमार देहिया जरि पाकला। जिके न जनावे कि तेहू के जना देबू रोए गाय के। अबहिन मरलू ना, शोक पहिलवे मनावे लगलू। कहो भतार काटियो, नहीं त बंदूकी के नोक पे रख के हमसे आइल बाटू खरबूजा चोरी करवावे। त बतावा, हम रोई गाई न त अबर का करी, हमार त मन बैठल जात बा। हम मेहरारू ना बाटी, हमें डेरी ना लगती बा? दखिनहो अइहैं तो तुहीं अकेले मरिहैं, हमें ना मरिहैं, हमें छोड़ दिहैं, हम ना चोरी करे आल बाटी? का रे ललकी, काहे त हकलाए लगली रे, तोर अवजिया जे कवनी मेर बदलती बाय? त का करी हमार बड़की जिज्जी, तू ऐसे डरवाइबो त हमार डर के मारे हालतिया ना खराब होई का हमार बड़की जिज्जी? तोहरे हिम्मत के बले हमहू आल हनी निया, का करी, जिभिया ये मानती ना। पहिलवा बता देल होइत कि दखिनहा बंदूक लइके आपन खरबुजवा खेतवा रखावती बाटिन, त तू आइल होतू, आई ना होतू। आ हमार एतना मन कहत बा खरबुजवा खाए, त का बताई, चोरावे पहुँच अइली तुहाँ लियाइ के। देखा भतार काटी, रोवे गावे से काम ना चली, आ जल्दी जल्दी तोरा आ लइके जल्दी जल्दी भागा यहाँ से, नहीं त देखा अगर पकड़ी दखिनैया त हम तो कहि देबी ललका लियाइ के आइल बाटिन, हम ना आयल बाटी। कौन सबूत है हो हमार बड़की जिज्जी, कौन सबूत है तोहरे लगे हमारे कि हमहीं लियाइ के आयल बाटी? ज्यादा बोला मती, नहीं त भाई तरबुजवा खेतवा हमहीं पहिले पटक के लथेरी देब तुहैं। ई कवनी मोरी खरबुजवा खेतवा में खुसुर फुसुर करती है, कवनियन के डेरिया लजिया ना लगल कि बनसुअरवा उसुअरवा आयल बाय। फायर करी का गोलिया, एकठी फायर करी, ओकरे बादे पता चली कवन जानवर बा कि मेहरारू बाटिनी। का भइल रे मोटकी भैंसिया, काहे भागी अइली है? डर के मारे तोर हरदम पोछड़ी टाइट रहिले। हे ललका नानी, दखिनहिया के पीछा हमरे बरबराती बाय, आइ गइली बा लगा ले, अब का करबू? भागी न त का करी, आपन जान मरवाई, चाहे ओकरे सीनवा तान के खड़ा हो जाई, ले हमरे ऊपर दाग दे गोलिया से, तोरे इतनी शौक चढ़ल जो तान के सीना खड़ा हो जाए गोली खाए खातिर मारी। ऐसा ना पता चली, आगवा चल के देखी पहिले, ओकरे बादे पता चली। ओए रे मोरी मैया रे मैया, तहला लगन हऊ मौसी लगन। अरे ललकी, अब गयल जान, गयल जान, अब बची ना जान, अब दखिनहिया आज अब दाग दे ठाए से उड़ जाब हम। तहा लोगन बहुत ही अति नरक मचाए दिहे बाटा। आज ही बंदूकी से दागी के तहा लोगन के खेते में समाधि बनाई के जान लई लेब हम। अरे हमार बड़की जिज्जी, कौनो आह उपाय बताओ तो हो हमार बड़की जिज्जी, हमार तबीयत तो एकदम खराब होत जात बा, बिपिया सिपिया बैठे लगल हमार बड़की जिज्जी, डर के मारे अब तो हम मरी जाब। तू ही भतार काटू नहीं त लियाई के अइलू है। हम कहत रहनी नहीं चला चोरावे, चोरी लोग का से अब हमरे बड़ी डरी लगैले, जहाँ जाइले तहाँ पकड़ी उठीला, हमरे इनके चोरी सुफली ना होती। हे ललका दखिनहो बड़की जिज्जी, हमरे वर ताका, अपने में का बतियावत बाटा, आज ही बंदूकी से दागी के तहा लोगन के उड़ाई देब, तहा लोगन के एको बोटी बोटी ना पता चली, धाय धाय बछल्ली कइ दे तहा लोगन के देहिया दागी के। अब गोली चलावत बाटी, अब चली गइली बा गोली, अब चलाए देत बाटी गोली हम, अब तहा लोगन के छोड़ बनाए, तहा लोगन के ऊपर दया ना देखाइब हम। अरे हमार दखिनहा हो, एक दाई छोड़ दा हमार दखिनहा हो, नहीं तो हमार लइका बच्चवा कुल बिलाए जइहैं। हे देख ले भैया लोगन, कैसे बिलारियन की नाही नखड़ा लगाई लिहले, नहीं तो नोचे बाझे पहिले पहुँच जाइले। हमहू के कुछ आपन कला देखावे के परी। अरे हमार दखिनहिया छोड़ दे, अब की ना दागे, हम्मे अगली दाई चोरी करत पकड़े तब दागी दिहे, नहीं तो हमार झिनकुआ कहाँ जाई, हमार झिनकुआ रोई गाई, के हमरे झिनकुआ खिलाई? तोहार लोगन के तो छोड़ा बना, तोहार लोगन ऐसे तो ना मनबू, तोहार लोगन के दागे के परी जरूर। आवा दागा, आवा दागा, तुहे बतावत बाटी कैसे दागी जाले। अब बंदूक ने छोड़ के तुही के दागी देहनी तो कहलू का? तोहार लोगन ऐसे ना मनबू, तब तो बंदूक निकरवावली है। ओह गौरहा रते हम्मे मारी काट के जीत जाइलू, बंदूकिया से ना जीत पाइबू। अब दागी देब चल बसबू। आवा, आवा, दखिनो दागी ले, तोहर करेजा जुड़ाई जाई, तोहर करेजा ठंडाई जाई, दागी मारी लेबू। हमनेन के रहे गाँव भर में अकेले छकाए कुसर पसर के लइके। 3 तक हम गिनब, हमरे खेते में देखाई ना पड़े के चाही तोहर लोगन के। अगर हमरे खेते में देखाई दइ देबा तोहर लोगन त दागि देब, भाग जाबा त बच जाबा। त बहिनी लोगन का करे देखाइए देब, जबलिक 3 गिनी तबलिक घरे पहुँच जाब, खेतरिया के बतिया छोड़ि दिया। 1, 2, 3। भाग गइनी, नहीं तो आज ही बंदूकी से दाग दिहे होइत। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।